ये धरती अब रहने लायक नहीं बची है। अरे कलुआ, ई केकर सामान हुए रे? अपनइ हुए मम्मी। हम तो तोका पैसा कौड़ी दियबइ नाई किहे रहेन, ना तो कहे रहेन कि सामान लइ आए। अरे मम्मी, आज हम लायन है अपने तरफ से। तू सामान लायव है बिना कहे, जरूर कौनो बात होई। अरे नाही मम्मी, कौनो बात नाई है। ना, हम ना मानब। अरे ना मानव, अलग बात है। काकी, मैं बताता हूँ। बताओ भैया। ये गए राम खेलावन हियाँ, एक ठो गोल्ड फ्लेक सिगरेट लिहिन। राम खेलावन रहे नाई, उनके पतोहिया रही। अच्छा, वही का देखावे के मारा ये एक झोरा सामान लइ लिहिन आए? अरे नाही, ऐसन कौनो बात नाई है। अच्छा, तब कवन बात है? ये सिगरेट के पैसा दिए खरती निकारिन, 2-3 हजार धरे रहे जेबी मा, उ देख लिहिस। हाँ, तब का, बहुत जने ऐसे हुअत हैं, 10 रुपया अगर दिए क है ना तो वही 2000 निकारत हैं जेबी महि की। अपने गाँव मा बहुत मनई यही मेर रवा है, वही मेर कलुआ के आदत है। सुने क हुए तो सुनौ पूरी बात, नाई तो हम जाई। सुनाओ, सुनाओ ई। ये जब ढेर के पैसा निकारिन तो उनके पतोहिया कहिस, "और कुछु नाई लेबो कल्लू?" अब ये कहिन, "नाही, सिगरेट लेक रहा एक ठो लिहन।" तो ऊ कहिस, "एतना रुपया लिहे है, और कुछु खरीद लियो।" तब ये कहिन, "नाही, और कुछु नाई लेबै।" अब ऊ नई जमाने के बहुरिया रील बनावे वाली, ऊ निकारिस मोबाइल, इनके फोटो खींच लिहिस कच्च से। अब ये सिगरेट मुँह मा लगाए हैं बानर यस। कहे लागे, "भौजाई, ई काउ किहिउ?" तब खेलावन के पतोहिया कहिस, "भैया, और सामान लियत हौ कि नाई? नाई तो ई फोटो हम भेजी तोहरे मम्मी लगे।" अब ये बेचारू मजबूरी में सामान लिहिन, चार पैकेट नमकीन, 12 पैकेट बिस्कुट, पाँच पैकेट तोस, 4 किलो चीनी, दुई ठो चाय पत्ती, 1 किलो सेवई, 3 किलो भूजा, 1500 के सामान दिहिस इनका। अब ये 1500 गिन दिहिन मुँह बनाई के। का रे, तोका सामान नाई लिए के रहा, आई के हम्मे पूरी बात बताई देते, हम कुछु ना कहतेन तोका। हाँ, हाँ, अबहीं तो तू कहत हिउ, और जैसे ऊ फोटो भेजती हम घरे अउतेन, तैसे तू लगतिउ मारे। हमार तू सुनतिउ कहाँ ए मम्मी? अरे मरबो करतिन तो का भई रहा, तू तो कहत हो हम अमर हई, हम मरबई नाई करबई, तो तोहे मार जास काहे डर लागत है? देखो मूसे, मूसे नाई रूसे नाव है हमार। अरे मूसे रूसे और घूसे जो भी नाव हुए, सुनो, हम अमर हई, यही से तो हम्मे डर लागत है। काहे से मरब हम हई नाई, तो पता नहीं कितनी देर तक मारे हम्मे। अच्छा, यह बात है। हाँ, यह बात है। कबो कबो दिमगवो लगावा करो, लेकिन रही तब्बे तो न लगइबो। है हो, है। हाँ, कहो ना, अबहीं कल्हिया डॉक्टर चंपत लाल तुहे खदेरे रहे लाठी लइके। अरे तो वहमा हमार गलती थोरी न रहा। मने तू हुआँ बैठ के उनके क्लिनिक के बहरे छेड़खानी करत रहो, कहत हो गलती नाई रहा। अरे यार, छेड़खानी नाई करत रहेन। उनके बहरवा बोर्डवा पे साफ साफ लिखा है, महिलाओं को देखने का समय सुबह 10 से शाम 5 बजे तक। तो हमहू जाए के वहीं बहरे बैठ के देखत रहेन, कवन दिक्कत है जब वो लिख के बतावत हैं? अरे यार, एकदम झक्खे है का? अरे वह डॉक्टर है, पेशेंट, महिला पेशेंट का देखे के समय 10 से 5 बजे तक है। अरे तो महिला पेशेंट का तो हम देखत रहेन। अरे डॉक्टर साहेब अपना बैठ के क्लिनिक मा देखत हैं, तुहे देखे खरती नाई बोर्ड लगाए हैं। अच्छा, अच्छा, हम तो ई जानी नहीं पाएन। वही दिन जब लाठी लइके दौड़ाइन तो हम्मे लागा कि कुछ गड़बड़ होई गए। का रे नासपिटवा, तै सिगरेट पियत है? अरे नाही मम्मी, ऊ सुखे काका खरती लिहन रहा। का रे नासिकटवा, तै पतोहन से सामान खरीदत है? अरे जनतिउ नाई काकी, राम खेलावन काका जानबूझ के चला जात हैं चौराहे पा। कहिहैं दुलहिन देखा किहू हो दुकनिया, काहे से ऊ ढेर बेचत ही ना। हाँ, तब का, ऊ ब्लैकमेल करत ही सबका तो ढेर बेचबे करी। जा सामान वापस कई के आव, एतना सामान का करे क है घर में? पल्ला दरवाजा हइये नहीं, चोराई लइ जाई कउनो। अब मम्मी वापस करे जाब तो बेइज्जती नाई होई? अरे हरामखोर, तोरे इज्जत हइन कहाँ है? ठीक है मम्मी, वापस कई आइत है। चल रे झुर्री ललवा, देखो देखो काकी, हमार नाव झुर्री ललवा धरावत है। चल सारे, तहूँ खाई लिहे एक ठो चॉकलेट और का। तुअर तुअर रूसे भूसे, 90 दिनवा, जगललवा, झुर्री ललवा, केतना नाव तुअर बताई हम। गुस्सा न लगवावो कल्लू, चॉकलेट नाई खाए क है का? खाबे खाबे, तब ठंड रहो, गुस्साओ ना। अरे कल्लू, काव लिहे हौ दोस? काहे बताई सुखे काका? ना बतावो तबो जान जइहें सुखे काका। तो जानी गए हो तो बताई दियो। यहमा कुछ खाही वाला चीज है। सही पकड़े है सुखे काका, यहमा जूता है। गांव भर में सबसे ढेर रइबहा हए तैं। कहा बे सुखे काका, अपने तो कहो कि हम जानित है काव है झोरा में। तैं जा जहाँ जात है, तोसे तो बोलबवे बेकार है। तोसे बोले के मतलब है कि कीचड़ में ढेला मारब। हाँ, ऊपर परी। सुखे काका के तुरंते बैटरिये लो होई गए।